जा पहलवान, लठिया लइके आओ। ए यार, तो परेशान काहे से? देह हम अकेले वैसे बाटे ना, दुइ झापड़ मारे के बाद मुंह में छल्ले। केतना टाइम लाग जात है हो चिरकोली? अरे, गड़िए सही नाहीं चलत रहा। बाबा, हे काली मैया, हे पार्वती मैया, पार करो हमार नैया। अब मैं जाए रहा बलरामपुर। अरे गुरु, गदहा बनियाई मुर्दखाई लुंगी पहन घूमत हो, हमरा कुछ बात हजम नाहीं होते, का करबे हम? अरे यार, रह गया यार, पकई चूतिया आदमी यार। नाहीं जानत हो यार, ऐसा ही माल पानी नाहीं मिलत है, तो अभी भगल बनाए ना, तुहूँ के यहाँ बताई दी पैसा कौड़ी ऐठे का यार, मामिला नाहीं जान पायो? ना जान पाए, बताओ। लाओ, कनवा लाओ। हाँ, हाँ, हाँ। जाओ, जाओ, तैयार होई के आओ। ठीक, ठीक, जाइत है। वहीं मिलो, चौराहवा पे यहाँ। हाँ, ठीक है। ठीक, चल ले आओ, चलो मेरे साथ थे। का रे अंटोलिया। हाँ गुरु। अरे यार, आधा घंटा होई के बताओ, कौनो मुर्गा फंसबे नाहीं किया यार। आवत तो है बाबा। हाँ यार, कौनो आवत तो है। नहीं, ठीक कहो। हे, इहू लंगे से आवत है। हाँ, हाँ, आवत तो है। जानत हो ना, जौन मेरे तू का बताए ने, जौन सिखाए ना? हाँ, हाँ। तू जाओ, तू जाओ, काम करो आपन। भेज दियबे किहन है, देखी थे अब्बे जवन मेर हुई मामला गंभीर पड़ी तब जाब। हाँ, तौलिक आराम करी। यार, बहुत दिन के बाद तो गाड़ी मंगनी मिला है, और गाड़ी हुए हमरे फुफ्फा के, और चाबी दिहे से पहले बताई दिहिन, भैया, मध्यम मध्यम जायो, देखो कहूँ एक्सीडेंट ना किहो। अब का बताए भैया, जीव तो हमरो डेरात है। लाओ देवी देवता का मनाई दनाई ली। लाओ भैया, बैठी गाड़ी पा और मनाई दनाई ली। अब लाओ भैया, देवी देवतन का मनाई ली। ए डिउहार बाबा, ए काली मैया, ए पार्वती मैया, पार करो हमार नैया। अब मैं जाए रहा बलरामपुर, कौनो मेर नीक सूख पहुँचाई दो, कहूँ रास्ता मनउहनी ना हुए। लाओ भैया, चली। अरे बप्पा, गोड़ा चढ़ा दी, टूट गए। अरे बप्पा रे दादा, अरे बप्पा रे दादा, मर गए। अरे बप्पा रे दादा। बप्पा रे दादा। अरे बाप रे बाप, जौने डर रहा हुआ है वही के फुफ्फा के हमरे भाखा भैया पूर नाई बा। अब का होई ददई, देखी कौनो आवत तो नाई है, लाओ भाग ली कौनो मेर के। सारा आवत है कौनो। ए, ये मांगता हुआ, यही का करिहैं ससुरऊ। हाय रे दादा, लाओ निकल जाए। ये चल लड़ाई दी, हाय रे बाप, हाय रे दादा। रुका राम साहब, बानर गति न मेरे भैया के लड़ाई दियो। का हो, का हो? चाबी निकालो, चाबी निकालो। चाबी काहे निकाली? मने भैया हमरे भैया के लड़ाई दो, गोड़ा हथवा तू डारो का, तो काहे चाबी निकारी? का भाई रे भैया, उठ तो। चबिया निकारो तू पहले। चबिया काहे निकालत हो? चबिया काहे निकालत हो? हे भैया, गाँव वाला सुनो बाबू, भागा जात है बाबू, हे। सुनो भैया, लड़ाई दिस, भागा जात है। हाय रे दादा, भागा जात है। पकड़ो बाबू, हे, पकड़ो, कौन हो रे? अरे कहिए भागा जात है। अरे रुको बाबू, अरे रुको। मारो गोड़वा हथवा तू डारो, कौनो लायक नाहीं छोड़े हो, हग्गम मुतम तू यार कहीं डारे हो का? बताओ का करिया? का कियो भैया, ये का अरे सुनबो भैया। देखा तो भैया, लड़ाई दिस हमरे भैया के गोड़वा हथवा तू डार। बताओ, हम मुरुत खानी लुंगी और फटा बनियान पहिर के घूमी थे, अगर पैसा कौड़ी हो तो का भर्ती कराई दिस, बताओ। देखा तो अब ये सार भागा जात है, बताओ। मारो का गोड़वा तू डारे तू। अरे भैया, वो आवत रहा वही वरिया से, 10 चक्कर हारन मारेन। हाँ। बस हरनवा मारेन जैसे तैसे चौक अरे भैया, ये सुनत अरे तो का हो इनका देखा ही नहीं चाहिए, तो का पहले बताओ ही, देखा ही नहीं। अरे भैया, पहले बतिया तो सुना। उतार नीचे, नीचे उतार। उतार का सारे, उतार। हट, हट, चल नीचे, नीचे आओ। अरे गड़िया तो खड़िया में उतार नीचे, उतार। ला रे ढेलुआ, ला लठिया लइका उतर। अरे रुको भैया। मार के दइयो तू डारी आज हम। हैं? आय, ओकर, काहे की काम करे? ओकर मारो करो, तू डारो, जिंदगिया बर्बाद कर डारो, कौने लायक है? बताओ। माँ साहब, आओ, साहब का बुलाई तो साहब के यहाँ। जा पहलवान, लठिया लेके आओ। ए यार, तो परेशान काहे से? देह हम अकेले वैसे बाटे ना, भाई, तू झापड़ मारे के बाद मुंह तुम्हारा छल लगे। आई के साहब, क्या हो रहा है? आई के साहब। हैं? उठा, उठा, साहब से मिला। साहब, नमस्कार। नमस्कार, साहब। बतवा साहब से। का बा साहब? इधर क्या कर दिए तुम? अरे साहब, मारी गोड़ा हाथ तोड़ डारी, देखो पहले का है। अरे देखो साहब, हमरे भैया गोड़ा हाथ तोड़ डारी। अरे हमरे वहीं बैठा रहे न, तो तुरंत दौड़ते आए, देखेन कि भैया के वाला आ रहे हैं कुल। अब भगते भाग, भाग जाए रहे। गाड़ी इसी तरह चलाते हो? बताओ साहब, अरे साहब, बाहर ये सावर रहा, हम यहाँ से हारन मार रहे हैं, पर हरनवा मारे तैसे यहरिया ही आएगा। तो हमार कौन गलती है? ना, तू चलो थाना में यहाँ, तार गाड़ी जाते थाना में यहाँ। आए? अरे बाबू, पहले हमार बतिया सुनबो। बात वात नाहीं सुनिहैं साहब, थनवा में तोका जाए के परी, हुआँ पियरे के परी, ना रुपया उपया दियबो तो। ए भैया, पैसा कौड़ी दबाओ, हम अपने भैया ले जाए इलाज पैसा इनका तो महीनवा दियत रहे। पैसा वैसा दे दियो बाबू। और निकल जाओ। हाँ। नहीं तो फिर जान लियो कि साहेब दहिया तोड़ डरिहैं, इहो लेके जइहैं। अभी बताओ साहेब, गलती आदमी से होत है ना, गदहा से तो होत नाहीं है। अरे तो एक काम करो भैया, तोरे काहे दियर क्या भैया हमार एकदम इन्हें पैसा दे, दवाई करावे। तो पैसवा तो तब नहीं दियत रहे। पैसवा दे दियो। और तोहार फुफ्फा ये छोड़े, ये छोड़े। ये तोका थाने पे साहब गाड़ी ले गया, जौन धारा लगा को लगइहैं। ठीक है भैया? साहब एक काम करो। ले बाबू। हाँ। ले जाए इन्हें गाड़ी घोड़ा, हमार केस लिखो। हाँ, केस लिखो साहब, बुलाओ। 10,000 ले जाओ। 10,000 में कुछ ना होई, गड़िया तो जाता है थाना पर। चलो रहा तो गड़िया जाता है, गड़िया अपन इनके जब्त होई, हमें का करे के? साहब लिखो। अभी कापी वापी का निकाला तो साहब? लिखी है साहब, भाई जाबो भैया, वहाँ सेवा सत्कार तोहार होई बढ़िया, परेशान ना हुओ। उनके ऐसन जगह, वीआईपी जगह रखत हैं, देखे हो नहीं देखे? नहीं, नहीं, देखे नहीं। हैं? एक ठो पियन वर्ड पकड़ाई दिया था ये। हाँ। फिर कब मिला गया पट्टो अब लिखाव रहा था। बहुत मारा थे उसे। चलो साहब। अरे, ई कवन धारा लिख दियो? धारा 241। अरे, जा, हुआँ पियरे के नाहीं है। अभी बताए नहीं, हुआँ पियरे का है। चली थे हम, साहब। गाड़ी ले जाओ साहब, हमरे सब चला पैसा लेके जाओ, आए, और बलरामपुर में आके चारबाग थाना पे मिलो। चारबाग थाना पर? हाँ। गड़िया वही रही ना, अब का यहाँ मुँह ना ताको, जा फुफ्फा का यहाँ बुआ का बुलाए के पहुँचा हुआँ। भाई भैया, पैसा? हाँ, पैसा मिल गया भैया, चलिए। हाँ, ठीक है, तो कोनो बात नहीं, चलो दवाई वाई कराई लियो। हाँ, चलो दवाई वाई कराई लिया जाए। हाँ। ठीक है? चलो, उठाओ, ला दो। उठ रे, उठ रे। हाँ, चलो दवाई वाई करावा जाए। मारो गड़वा भात टूट रहा रे भैया। भैया देखा था एकदम। अरे हे देखो मारी हड्डियाँ, हड्डियाँ टूट गई। मारी एकदम मार मार। हाँ। का बतावे दादा। चलो भैया, अब चलो तोहरे सब ना। चलो ठीक। चलो ठीक है, जाओ, जाओ, जाओ। उठ भैया, चल, काम होइगा, चल, चल, चल। ले पैसवा। मिल गया भैया, चलो सही। चलो, इधर या चलो। करेंट लिया? हाँ भैया। अरे यार, इतना टाइम होइ गया भाई, आवा ना, गड़िया अकेले तो नहीं बेचबे सही बाबा। आवत तो है। आवत है? हाँ। हाँ, आवत है। कितना टाइम लाग जात है हो चिरकोली? अरे गड़िए सही नाहीं चलत रहा। गड़िए नाहीं सही चलत रहा, हम तो कही कि लइ गया तो सही थनवा हुआँ पहुँचाई दिहो। नाहीं। अब एका वर्दी जा हुआँ दई के आओ धुले के यहाँ। हाँ, जाए थे लेके। सरफ दई दियो 2 किलो एक्स्ट्रा उन्हें। हाँ, ठीक है। अभी दाग वाग लाग गए, तहीं कह दियो कि बढ़िया से ना धोइहैं। हाँ, ठीक। केकरे खियाँ देबो? अरे, वही धोबी खियाँ दे दिया। कौने धोबी खियाँ दे देबो? अरे, का नाम रहा? अनियरे खियाँ दे के आयो। हाँ, अनियरे खियाँ। ये लाके लेके जाए कि यह गड़िया लेके जाए? गड़िया लेके ना जाब, गड़िया बेचा जाए कि वहाँ गड़िया लेके जाबो? अच्छा, तो एका धोए दे आई। धोए दे आ, एका गाड़ी हम ले चलते हुआँ हिसाब होई। बैठ रे। का बताई भैया, पूरा बलरामपुर जिला घूम डारे, लेकिन कहूँ चालबाज थाना नाहीं मिला। लागत है कुल सारे चोर उचक्का मार के गड़ियो छोड़ लेन और पैसो ले लेन। और नात रिश्तेदार के एक तो गाड़ी रहा, अब जाई भैया कौनो मेर घरे।